अब की भैया तुमसे का बताई यार, दिसंबर में इतनी ठंडी पड़ी, पूछो ना। पूरे गांव सबके पास रजाई है, कम्बल है, तकिया, हमरे पास कुछ नहीं यार। सबसे गांव समझो गरीब आदमी हम ही हैं यार। हाँ, अब यार दिन का भयो यार कि हम कहन प्रधान से यार कि कम्बल उम्बल देवा दो कहूँ अगर सरकारी मिलत हुए हैं। हमरे गांव जितने लौंडे रहा सब वीडियो बना लिहिन हमार कम्बल देत हुए। मारे ठंडी तो हम ना मरते, लेकिन अब मारे बेइज्जती के हम मर जाए। जो आदमी तो कह रहा है यार, तुमका जानो प्रधान कम्बल देगे, तुमका प्रधान कम्बल देगे है यार। हाँ, अरे प्रधान कम्बल देगे अच्छी बात है, चलो कोई बात नहीं, लेकिन अब सबको वीडियो बना रहा, कोई स्टेटस में लगा रहा, कोई स्टोरी बना रहा है कि प्रधान कम्बल इनका देगे, प्रधान कम्बल देगे। कम्बल दे के का गया, सरकारी योजना रही कोनो, हाँ, तो के द्वारा प्रधान देगे हैं, बाकी का प्रधान कोनो अपने घर से देगे हैं? तो ये हमारे कम्बल सारे कब दे रहे थे क्या सारे? जौन आदमी आता उन्हों कहा तब कि तुम यार बच गए, को कहला ऐंठ गया, तो एक जने कहला तू अब तक बक्सर में दिखा पड़तू, अगर प्रधान कम्बल न देती हैं तो तुम अब की बक्सर में दिखा पड़तू जा। साले के मारे फेंक दिन साले का कम्बल, चाहे इसे काट ली, आगी ताप ताप पूरी ठंडी काटब, हाँ, लेकिन एहसान वाली कोनो बात नहीं। जितना साला ठंडी में न मरते उतना तो एहसान ले ले मर गए ना।